नमस्कार भैया, बहिनी, दीदी, भैया, जे कोई देखत हो वीडियो, सबका हमार नमस्ते, राम राम। भैया, आज पता नहीं का हमरे आँख में होइगा, देखो कि बिल्कुल अभी तो कम है, तो और बहुत, और 1 घंटा पहले और बहुत ज्यादा बिल्कुल मतलब मूंदा रहा, खुलता ही नहीं रहा। सर, सुबह बहुत तेज सूजा रहा दोस्तों, अब थोड़ा हल्का हल्का कुछ कम हो गया है। रात में क्या न क्या हुआ, रात से पता नहीं का होत है भैया, ये कुल। रतिये में पता नहीं का होइगा कि जैसे मतलब पूरा एकदम बंद होइगा रहा, खुलता ही नहीं रहा। टेंशन है दोस्तों कि का होइगा है। अपने आप पता नहीं का, कुछ जान ही नहीं पाए का होइगा। पता नहीं कुछ छेद उद लिहिस कि वैसे ही। और त्योहार ये का कहा था कि चलो खाना बनाओ, पानी बनाओ, चाय बनाओ। तब इनका ही दोस्तों ना क्या बनाई? जब दो जने यहाँ तो कही तो तू बनाओगे तो हम बनाई। तो मने तू बनाइबो कि हम बनाइबे, तो यह नहीं पता है कि इनके तबीयत खराब है। दोस्तों, कैसे इनके बहिनी ले आई तो कोनो गड़बड़ है? तनिक भर खाली, तनिक भर आँख सुआई के बस में जुलते बहिनी के लावे चल दी हैं। अरे दोस्तों, ऐसे कही था ना कि तो जीव हमरो बहल जाई, इनहू बहल जाई। ना, हमार ना इनके काम करे बच जाई हैं और हमार जीवा हरियर हो जाई। तू गड़बड़ कही अब था। देखो इनके, देख लो भैया बहिनी, हमार दुख तो नाहीं देखत है, बस बहिनी में जीव निकल लाग है 24 घंटा। बस। दुख तो हाथ देखित है, यही तो कहीं ले आई तोरे बहिनिया कहीं, हाँ। हमार आँख दर्द होता है, आँख सूजा है। चलो, चलो, अब कोनो दवाई ववाई लाई देखी तो। बिल्कुल बंद रहा एकदम। दोस्तों, कोई भी जानत हो तो बताओ आप लोग कमेंट में यहाँ कि तुम कौन चीज लाई जाए कि ठीक आ जाए। होइगा है, जानी नहीं पाए, अब जान नहीं मिला है दोस्तों, बताओ जरूर। यहू ना जान पाने कि का होइगा, का पता नहीं कैसे, बस रात में सोवत रहन और सोते सोत जब सुबह उठेन तो पूरा आँख हमार पता नहीं कैसे। हमहू देखेन दोस्तों तो बहुत जोर चौकन्ना होंगे कि का होइगा, इनसे कहे लागन तो कहें हम जानते हैं का होइगा। तो हमके पता नहीं, छेद ले चिउटी के का छेद ले, अब वो कुछ पता नहीं चला। जाने नहीं पाए तब कि चिउटी की माता के का हो, अब का अच्छा, चलो बनाओ, खावा जाए, ये ठिकाई जाए। तो उनका भाई आई तब। अब दोस्तों कही था ना, चलो बहिनी न लाई तो तोरे भौजाइयो ले आई। सराजी हमार ज्यादा बैठल है, ये चुप्पे चुप। तो ठीक है, तू जाओ ले आओ और कहूँ अलग जाओ लेके रहो। काहे अलग रखे? हियाँ नाहीं लावे, तो हम कहूँ ओकर बैठावे जैसे नाहीं लाई था। हमार आँख ठिकाई जाई ना। बैठावे जैसे नाहीं लाई था। तू जाओ, जो हम अपने टोला मोहल्ला में कह देबे कि हमें दो रोटी बनाई दे दो, तो टोला मोहल्ला के आदमी हमें बनाई दो रोटी दे दे, हम खा लेबे। तो जाई ले आई ना। हाँ, तो तू जा कहूँ अलग रखो, बनावे खाओ, रहो। तार गोड़ हाथ डपोटी है, तार सेवा करी है, और हमें सेवा की जरूरत नहीं है, हमारा अब भैया लोग कैसे इनके बहिनी ले आई, तो कौन गड़बड़ कही था? कौनो गड़बड़ कही था? तू ही लोग बताओ। तो कही तो है। ले आई, बनाई खवाई इनका, इनके सेवा सत्कार करी। और हमें का है, हमें तो लोटा पानी को अब हमार आँख सुआएगा, बस ये जात है बहिनिया लावे। अरे तनी जीव हरियर हो जात है। साली कहीं साली आवे तो जीव हरियर हो जात है। जीव हरियर कती तू परेशान हो, हमार आँख नहीं देखत हो। अरे आँख, आँख ठीक आएगी यार। अब दोसर को तो सुबेरे सुबेरे उठा रहा और ये मैं देखित रहा, तो जाए के यहाँ कहूँ खोजबीन करत कि कौन दवाई लेके आई तो जौने से ठीक अरे भैया लोग वही खोजबीन करत कि बहिनिया के लाई कि भौजाइयो के लाई कि केका लाई, वही यहाँ के खोजबीन की हम। भैया, बहिनी लोग अब सब बताई दे हैं दवाई तू का और लगाई लो ठिकाई दे। थोड़े इतना दोस्तों हैं, इतना भैया बहिनी लोग हैं कि तो है नहीं वैसे। तब वह तो कहीं उतना बताई दे हैं। उनका सहारा थोड़े लेके भौजी हो बहिनी के। अब तू कहा तो भौजी बता ले आई, बहिनी ले आई, और हमें सहारा दोस्तन के लिए है अपने। तो वह हमहू तो गई थे भाई, दोस्त तो से सहारा लेके। तो चलो, जैसे आओ। तब जाए हम ले आई, तो अभी तो चलो, बैठो, बैठो, आराम करो, तो हम तोरे बहिनी ले आई, फोन करी थी। सुनो बताई, तू जाओ, बहिनिया के लाओ, भाईवा के लाओ, मर्जी हुए तेहका लाओ, हमसे नाई मतलब, हम जाए थे अपने टोला मोहल्ला में, काहे से बनाए पैबे ना, आँख पिरात है। तो जाए थे टोला मोहल्ला में और दो रोटी मांग के खाए। कहीं तो हम ले आई बनाए खवाई तू का। नहीं, तू जाओ, जाओ। नहीं, तू जाओ ले आओ, तू जाओ। नहीं, तू जाओ ले आओ। ना जाओ, ना जाओ, ना जाओ, ना जाओ। अच्छा, ना, ना,